मेहरारू नहीं, मिले, हमारे को ऐसा केहू ना काटेगा। के काटे रे भौजी गाड़ी, हाँ? हाँ, के काटे? के काटे? अरे यार, हमरे दादा के नाना के बेटवा के मौसी के बेटवा के ड्रीम इलेवन लगाए रहे यार, और जीत गए। अगर हमहू लगाए होइत ओइ दिन ना, हमहू करोड़पति बन गए होइत यार। हमार किस्मतिये बेकार ही है यार, पता ना का, जौने दिन लगावे के रहत है, वो दिन मोबाइले न हमार स्विच ऑफ होइ जात है। आज ड्रीम इलेवन पे, माई सर्कल पे, हाउस पे इतना टीम बना देब ना कि रॉकेट की तरह एकदम आगे रहबे। अइहें पैसवा घरे दइ के जइहें, इतना लगा देत है यार, टीम बना देत है चपक के। Oh my God! आज पूरी हमार गरीबी रेखा खतम होइ जाए। बनावत तो ही इतना टीम, मगर कौन कौन खिलाड़ी ली? एमन सचिन तेंदुलकर होइ गए, विराट कोहलिया केतना मारे, सुमन गिल का लइ ली का एमन? लावा, हाँ, आरजे का लइ ली। यार, टीम तो बन नहीं पावत यार, कौनो लौंडा देखाते हैं तो ही पूछी थे यार। ए लौंडा, ए लौंडा, हिया, हिया। का बा भैया? एमन देखा, ड्रीम इलेवन लगावत है। एमन देखा, कौन प्लेयर हम चुनी? एन्हन सबके बारे में तो यार हम बीए, बीएससी सब कइ लीन है। रुका, हम बतउबे सब। हाँ, केथक बारे में पूछा था? ड्रीम इलेवन के बारे में। अच्छा, ड्रीम इलेवन। हाँ। एहन तो यार हम अमीर बने हैं यार, चश्मा उश्मा ओहे में से लीन है। पता तो यार हमहू कुछ है नहीं, का बताई, बता देत है, कौन हमरे जेब से पैसा जाएगा, जाए तो नहीं। का सोचा था? कुछ ना हो, हम कहे, अरे काहे इतना तब हम तोका बतावत ही पगला, विराट कोहली के लइ ल्या और इनका महेंद्र सिंह धोनी के लइ ल्या और यह सब सचिन तेंदुलकर, अरे देखा तो हैं, विराट कोहली कप्तान बना द्या, बनाओ फटाफट। बनाए दे। हाँ, बनावा सबका। कितने के लगावत है? 49 रुपया यार, ज्यादा ना है। तब तो तू बिहार राजा बनिन जाबे। लगा दे। तोका कुछ पता होता है कि ना, हमका बताइन देता है? सब पता है यार, ये तो हमहिन तो बनाए रहे ही पागल। तू कहाँ बनाए रहे? अरे यार, हमहिन कहे तब भाई ये कोई बना है। तोहरे जैसे गरीब के लिए ये सब बनाया है। अगर बच्चा जौने दिन अमीर होइ गए ना, ओइ दिन बताओ। अरे यार, अमीर होइ जाबे तू, हमका बताया, फिर मिठाई लेके आया तो खवाया। ठीक है। हाँ, हम चली फिर। चला। ठीक है। जैसन ड्रीम इलेवन पर 2 करोड़ रुपया आए, तुरंते लोकसभा जाके तुरंते चुनाव लड़ब। चुनाव लड़े के बाद जीत जाब, जीते के बाद जौन है सारे नहा चुंगुरिया, इनके मारब रोड वोड मारब, पूरा खोदवाए डालब। और खोदवाए के बाद जनता यार जौन इनके मेहरारू हरे यार, कतो नथुनी देब, कतो साड़ी देब, खुदे आ जइहें हमरे लगे। वोटवा त हमार हइये है। और ज्यादा बोलिए तो इनके घर दुआर सब लिखाए लेबे, पैसवा आए रहे 2 करोड़, का करे इनके है। 5 साल रहेंगे, 5 साल के बाद कौन हियाँ के जानता के जीते के हारे। दा यार, हमार मोबाइलियो स्विच ऑफ होइ गया, लागत है आज किस्मती में बेकारी नहीं है हमार। बे यार, जौन लगाए रहे, आज जय भगवान करें। चलते ही बढ़िया आज चाप के सोऊ। अब ऐसन मोबाइल स्विच ऑफ होइ गया है हमार, तो चली बढ़िया हम सो कन्या। चलते बढ़िया आराम से सोए अभी ढाई तख्ता पे। नेताजी, पूरा बजट गड़बड़ा गया है, लेबर के पैसा दे नहीं पावत है। ए, रुक पहले। यहाँ कहाँ आगे आगे भागा जाता? नेता हमारी तू है। तू है नेता। यहाँ पूरा घाम में करिया हो जाते यार। चला, निपोरी बहुत नेता हो गया है, देखत रहे, भीख मांगत रहा, और सब लेबर के पैसा दे दिया, जोन देत नहीं ना। अब यार जीत गई, मजे मजे सब काम होबे करे। जाने भैया, हाँ। ई नरेगा और कुछ है नहीं यार। ई साल नहीं देता नेता सर। विधायकवा साला चोर है, ना पानी दे, ना बीड़ी, ना गुटखा, ना नमकीन। बतावा, खड़ी दुपहरिया में रोड नपवावत साला बनावत है। हाँ। का बताई, चला नापा जा, नहीं आवत है सरवा। चला इनके नमकीन का। नाही, गंदी बात न करा यार, विधायक को यार मान सम्मान देते। नापा, नापा, 20 फीट के रोड है सरकारी, नापा। हाँ, जरा ये गिरा, अगर लंबाई नापे क्या है, नाप ले, अगर लंबाई कितना के फीट बनती है। चला हो भैया, बहावा, विधायकवा से सरवा भाई आवत हो यार, दिहाड़ी कै लेंगे पर नरेगा ना करब। कारीगर। हाँ भैया। कै बाई कै बनावत आ सड़क यही? भैया यार, योजना में तो 20 फीट के सड़क निकाल रहे हैं यार, ये लगे हुआ तक पूरा यार। 20 फीट के, रुका, विधायक से अपने पूछ ली। पूछ लिया। हो विधायक? हाँ, ठीक। कहा था यार, 20 फीट के यार सड़किया बनती है। चुप सारे नहीं के, इतना बड़ा बजट थोड़ी है अपने पास। 8 इंच के है सड़क बस, सिर्फ साइकिल आवे चली आवे चली जाए बस। 8 इंच के विधायक कहते 2 इंच के बनवा दी, तू जो सिटिये जात ना ट्रक लेके, वो पार हो जाए बस विधायक, और कोनो वो नहीं तो है फायदा हो जाए। अरे यार, घर दुआर देखे के है। घर दुआर देखबे, जब अगली बार ओटवा तो वे हिलावत रहबे ऐसे। 5 साल तो रहबे, कम से कम 5 साल में जौन लूटे के लूट ली। 5 साल लूट के का करबे विधायक, एक बात बतावा। अरे यार, तेरे बेटवा है ना बिटिया है। अरे यार, घर दुआर बनवा दे, बियाह करब। बियाह करबे, ये बुढ़ाई तू बियाह करबे। मेरा तो काम बुढ़ान लागत है यार। नहीं, तू बहुत जवान यहाँ। जाना विधायक, तू सब लड़ ला भाई, हम तो जाते 70 वाला पैक मार के तू लेके आराम से अपने घरे। हो का हुआ? निपोरा करता, काम रेट बता रही करता, बकचोदी करता है यार, चूतिया बना रखे जनता का, जनता मुरुख है। निपोरा है ना गड़ा, जा तो चला जा, अबे विधायक से हमारा पैसा की बात होती है, ठीक है? चल रुक, चल बे, लौट चल, चल। गाड़ी लगाओ, चल। जा, घंटा पैसा ले आया। जा तो, कोई विधायक का दक्षिण मार दे। यार, तोहरे जाते लेबर भाग गए ना यार। लेबर गए ना, ऐसी तैसी, तो का विधायक के दिमाग बताई, कम पैसा में ज्यादा काम। बतावा, काम का है? एक ही जेसीबी बनवा, चाप के हुआ तक जाए, 8 इंच के बनवाओ तू, जाए 2 इंच के सड़क, चाप दे हुआ तक। ठीक है? चला ठीक है, फिर लगाओ फोन ओकरे लगे। अबहीं तो रिपोर्टर का टाइम दे है। हाँ यार, वो ना दे, रेखा का टाइम आवत ही। चला फिर घरे चली। चला आओ चली। कहाँ विधायक की के आया है? यार, पता ना के आया यार। ए, विधायक तो का अनाप शनाप जगह रिपोर्टर बुला लेती, बैठा ही है और का बताई, पता नहीं किया। What? तो हेलो भैया, एरन का जोधान में आप सब लोग का स्वागत है। भैया, हमरे प्रतापगढ़ मा एक जने विधायक जी, तब इंटरव्यू ले भैया, जनता के बारे में का कैसे है। तो कैमरामैन दल बदलू के साथ कैमरामैन फोकस करिए, ये खट जाता, तो आप बने रहा लाइव में। हाँ, तो विधायक कोनो रिपोर्टर के माई कैसे? विधायक जी, जन सैलाब। जन नमस्कार। विधायक जी, आपका जीते के बहुत बहुत बधाई हो। एरिया में आपका पुष्प लेके आए, फूल गोभी। बैठिए, ये कौन शांत पुष्प रहो। अरे? अरे यार भैया, ये का एरिया लाए विधायक जी का बनवाए खाए, जोर बहुत देर बड़वा रहा है, फूल लेके आओ तो ओकर बाद नाला में कीड़ा मकोड़ा का इलाज, पत्ता गोभी लिए पुरस्कार कर दे इनका। बहुत बहुत सम्मानित है आपका। बैठत है। यार, का दाई करा, करा तो बैठे हैं आप। विधायक जी, आपसे गुपचुप बात रहना, अगर आपने पीए हटा देते हैं, तो हम आपसे गुपचुप बात करी। तो बताओ, हटा दे पीए। हाँ, उधर जाओ यार तुम तो। जा कहीं विधायक, बतिया ले तो। तो विधायक जी, हम आपके लिए लाए हैं कुछ विकास के बारे में। विधायक जी, अपने बारे में बताओ, पर इंट्रोडक्शन, कैसे जीते, कैसे कैसे कष्ट करे, कैसे संघर्ष करे आप? यार, पहले जानता, हम बहुत गरीब रहे यार। हाँ। जान ले, चड्ढी बंजानी पहन के ऐसन घूमत रहे, कुल यार जैसन घरे दुआरे दूसरे जाई मांगी खाई यार। फिर ऐसन एक दिन हमारा दोस्त एक ठो मिला। जी। मिला, फिर यार ऐसन बैठ के हम ड्रीम इलेवन जौन होत है, हाँ। माई सर्कल हो गया, ये तो हम टीम बनाए। जी, जी। टीम बनाए, टीम बनाए के बाद यार का बताई, वो तुरंते हमारा मोबाइलियो स्विच ऑफ हो गया। जी, जी। टीम में पैसा वैसा कट गया रहा सब चीज। जी। तो ओकरे बाद आए सोई गए, सोए के बाद फिर यार लोकसभा वाला ये चुनाव आवत रहा। अच्छा। तो हम कहे चली पर्चा उर्चा दाखिल कर दी। जी, जी। मान ला जीतिन जाई भगवान के दुआ से। हाँ, सही है, तो सही है। हाँ, निकल गया विधायकी। जी। अब देखा आप लोग। अरे तो सर, हमारे लोग का काम ही है कि यार जो जीते हम लोग को जागरूक करें। हाँ, आपके गांव के जो विधायक हैं, आपके जिला के विधायक हैं। महिला और पुरुष को जीतने के बाद क्या विकास दे रहे हैं आप? अरे यहाँ खुली भर्ती आई हुई है। हाँ। सबसे पहले। किस चीज की? गेहूं कटने की। अच्छा। हाँ, और हमारे यहाँ ये है कि एक समान है। हाँ, हाँ। कोई रोक टोक नहीं है। नहीं है, रोक टोक नहीं है। हाँ, तो आप उसमें व्यवस्था क्या क्या दे रहे हैं? दो टाइम नाश्ता, जी। प्लस 150 रुपए, जी। ये दे रहे हैं। ठीक है जी। 8 घंटा काम करिए, 150 रुपए, दो टाइम नाश्ता। ठीक विधायक। तो विधायक जी, हम आपसे आग्रह करते हैं, हर साल आप, हर पंचवर्षी में आप जीते हैं विधायक जी, ऐसा विधायक, खुशहाल विधायक हम कभी नहीं देखे। तो आप लोग को धन्यवाद। हमारे मंगरू और टकरू दोस्त में स्वागत है। Thank you. Welcome. Sir, विधायक जी, I love you. Bhagwati गाड़ू रे, मिले, हमें तो ऐसा गेहूं ना काटेगा। के काटे रे भगवती गाड़ू, हाँ? हाँ, के काटे? के काटे? खुश आहू, चला जल्दी से। अरे यार, देखिए हम जीते कि ना यार। ये तो भिखारी एकदम बन गए। अरे यार, हम भिखारी बन गए। अब चलते कतौ फांसे ओसे लगा लिए, निपुर जाए।